बहुत सुकून, बहुत सुकून मिलत है तोका गले लगाई के। अच्छा, तबे पूरा छुट्टी बिताए का आयु है, हैं? जानत हो कब से हम तहार इंतजार करत रहन कि आज बहिनी अइहैं, आज बहिनी अइहैं। अब बहिनी पूरा छुट्टी बिताए का आवत बाटी, जानो चार दिन ना रुके, चली जाए। अरे अम्मा का करी, कुल देखे के पड़त है ना। मंटू के छुट्टी लाग गए स्कूल के, लेकिन उनके पापा के थोड़ी ना छुट्टी लागत है। उनके तो 12 मासी बा, 12 मासी, तो उनके नाते ना आ पावत रहन। लेकिन मंकुआ जिदिया आई गए कि अम्मा चलो नानी किहाँ, चलो नानी किहाँ, तब चली आए चार दिन खातिर। नहीं नाते नाई आवे के मन कहत रहा अम्मा, जनते हो खवैया बनवैया के बाटे नाई और, हैं? हम रहिला तो दुई टाइम के खाना बढ़िया पाए जाथिन, खाए लेथिन, बाहर के केतना खइहैं अम्मा नाते। हाँ बिटिया, कुल देखे के पड़त है, लेकिन का करी, हमहू राह जोरी थे जब छुट्टी लागत है कि बहिनी हमार अइहैं, बहिनी हमार अइहैं। भले की बिटिया जौन चली आए, भले चार दिन खत्ती आए, लेकिन आयु तब जियरा एकदम गदगद होई गए तुहे देख के। हाँ, और बताओ अम्मा, तबियत पानी तहार ठीक बाटे? अरे बिटिया, तबियत पानी के का बा, उमर होई गवा तो कुछ ना कुछ लाग रहत है, लेकिन तुहे देख लिहन ना तो सब कुछ ठिकाई गा, जानो हमार ठिकाई। खड़ी हो बिटिया, आ बैठा, बैठा खटिया पे, तोहरे भौजी बुलाई थे, पानी पत्ता लेके आवे। अरे मंटू बेटा, नानी किहाँ जब तक नाई आए हो तब तक मार जीव खाए रहो, आओ तो नानी के नाई की गोड़ धई के अपन प्रणाम उरनाम कर लिए करो, पैर छुओ नानी के। ठीक है मम्मी, नानी प्रणाम। ये नीके रहा हमार नाता बाबू, उठा उठा। चला बैठा बाबू, चला खटिया बैठा, नानी से कहि के तोरे खातिर नाश्ता वास्ता बनवाई दी थे। अरे दुलहिन, या दुलहिन, अरे ले आओ पानी पत्ता, देखा तहार नंद आई गई, ले आओ जल्दी से। हाँ हाँ लाई थे। और बताओ बिटिया, दामाद बाबू ठीक हैं? हाँ अम्मा, तहार दामाद बाबू एकदम ठीक ठाक हैं। भैया कहाँ बाटे? अभी ना आए नहीं काम पर से? बस बिटिया, होई गा बाटे टाइम तेरे भैया का आवे का। हाँ, उते होइहैं। ले आए नंदरानी, लियो खाए के पानी पियो। लियो मंटू भैया, लियो, लियो खाए के पानी पियो, बिस्किट लियो। ए दुलहिन, सुबह में मिठाई मंगाए रहन बेटवा से कि बिटिया आवत बाटी पानी उनी पिए खातिर, त ई कैसन बिस्किट लेके आए है? सासू अम्मा, तहार बेटवा लेके आ रहन मिठाई त हम खाए नाई लियन है, वैसे रखा रहा, बस कुकुरा घरा में घुस गए, अब कुकुरा जुठार दीस, अब वो कुकुरा जुठा उनका मिठाइया दी का पनिया पिए का है। अरे तो दुलहिन दूसर मंगाई लिहा होतिउ। ए अम्मा का परेशान होत है, परेशान ना हो, ठीक बाटे जौन है। ला भौजी ला, ला हम खाई ले बिस्किटिया ला। हाँ, हाँ नंदरानी लियो, खाओ पियो पानी वानी। खाओ बिस्किट, बिस्किटिया लायक हो तोहरे सब है। महंगा मिठाई खवाई भला, इतना महंगा मिठाई ले आइन कि तमाशा। वो उन्हें देबा हम, अरे वो हम रात में अपन खाए एक मसक के किनारे कई देब, इन्हें थोड़ी ना देब पानी पिए के अपने नंद के। मामी, मामी, हम ई बिस्किट नाहीं खाबा, हमरे भूख लागे, हमरे खातिर पास्ता बनाई दियो। अरे मंटू बेटा, तुहे रास्ता भरे में खियावत लइका आन है, तू अब तो भुखाई गयो, हैं? अब खाना बनी तो खाना खायो, पास्ती पास्ता नाहीं बनी वनी। हाँ मम्मी, हम पास्ता खाबे। आइन नाई की फरमाइश चालू होई गए। अब जब तक रहिहैं ना, तब तक ई महतारी बेटा कचुआए दिहैं, कचुआए। कबो ई बनाई खवाई दियो, कबो ऊ बनाई खवाई दियो। आ इनके दोनों जनी जो शांत रहिहैं, तो जो ठू बूढ़ा टूढ़ा है हमरे, पकलाहा बूढ़ा, हाँ, वो कचुआए रहिहैं। हाँ, ई दुलहिन बनाई के दियो, हमरे खवाई दियो, हऊ बनाई खियाई दियो। एकदम से जीव कचाई जात है हमारे, हैं नहीं तो। बनाई करे के चाहे बेटवा, मामी अब खाना बनइहैं तब खायो। अरे बिटिया, काहे मना करत है? अब बनाई दिहैं ना दुलहिन, बनाई दिहैं पास्ता, खाई ली बाबू। हाँ, भुखान बा जब ओकर मन कहत बा खाए का तो। जा दुलहिन, लड़का खत्ती तनी बनाई दिया, मांगत बाटे पास्ता खाई लिए। हाँ, जाई थे सासू अम्मा, बनाई खियाई दी थे। देखा भला कैसे मुंह बनी गए हमरे पतोहे के, हाँ? जब जब हमार बिटिया आती तब तक इनके मुंहे बनत है, जैसे कितना बड़ा पहाड़ टूट पड़ा इनका ऊपर। अरे दीदी, आई गए, कब आए दीदी? बस भैया, बहिनी है, हुआ तो बात है, 15-20 मिनट। मामा नमस्ते। खुश रहो बाबू, खुश रहो। अरे अम्मा, ई कैसन दीदी बिस्किट लेके बैठी बाटी? सुबेरवा हम मीठा लेके आए रहे ना। अरे भैया, मालूम कुकुर जुठार दी सो मिठाइया, तो दुलहिन ये बिस्किट लेके आई हैं। ई मेहररुआ हमार ना बड़ी लापरवाह बाटी, कौनो चीज नाई कि आए बाटे कौनो तो सहेज के रख दिया, कुकुर बिलार जुठार दीस। अब बहिन हमार बिस्किट का पानी पियत ही नहीं शोभा दियत है। अरे भैया, कुल शोभा दियत है, कौनो मेहमाने घरे मेहमानबाजी करे नाई आए है, अपने घरे आए, अपने घरे। हैं, तोहरे लोग और परेशान हो। अरे बताओ भांजा, कैसन है हो? मामा, हम एकदम ठीक है। ए मामा, अब की हम कपड़ा लेके नाई जाब खाली, हाँ, हमें कुछ और चाहिए। का चाहिए हमरे भांजे के? ऐसे नाई बताई, हमें बाजारे लेके चलो, फिर हम बताई का हमें चाहिए। का बाबू मंकुआ ही खत्ती आए हैं, हाँ? ई नाते परेशान किया तर कि हमें नानी घरे जाए बा, नानी घरे जाए बा। ए दीदी, काहे बोलत बाटे? सबके आस रहला मामा मामी के यहाँ जाबे, हैं? मामा के यहाँ से लेके आइबू, लेके आइब, तो वो कहत बाटे। का चाही भांजा, तो बोल, का चाही, हम चल तोका देवाई दिए, चल। हाँ, हाँ, मामा, चलो, चलो, ई लागे चलो, हमें बाजारे लेके, हम बताई हमें का चाही। ले जा बेटवा, ले जा, देखा का चाही नाता बाबू के, दिलाई दे जा। ठीक बाटे अम्मा, हम जाई था बाजारे, साग सब्जी भी पूछ लियो मालकिन से, का लावा के बाटे, तो इसे ले आई। ठीक है भैया। देखा बहिनी, तोरे भौजाई के लीला, बिस्किट थमाई चली गई, पानी देबे नाई किहे हैं। आ चली बहिनी, आ चली अंदर में, चलो हम दे दी नलका चलाई के पानी पी लिया, चला। ठीक है अम्मा, चल। अब खुश हो ना भांजा, हाँ? हाँ, हाँ मामा, बहुत खुश हई, बहुत खुश हई, बहुत अच्छा गिफ्ट दिलाए हो हमें। अब्बे मम्मी का हम बोलाई देखावत हई कि हमें मामा कार दिलाइन है, कार। बहुत अच्छा मामा हो हमार। हाँ, अच्छा मामा, प्यारा मामा। मम्मी, नानी, अरे जल्दी आ, देखो हमें मामा का दिलाइन है। अरे भैया, ई कुल का देखत हई? इतना कुल पैसा कौड़ी खर्चा करे का जरूरत बाटे? हैं? ई गाड़ी घोड़ा काहे खरीद दिहा है? अरे दीदी, हमार भांजा इतना खुश बा, तू पैसा के बात करत बाट्यू? हाँ, ओका उहे पसंद आए तो हम ओका लाई दिहन, तू टेंशन ना ले पैसा कौड़ी का है। अरे भैया, लेकिन अच्छा नाहीं लागत है। अब बिटिया, हमार नात हमेशा आई का मांगे कि मामा हमें ई दिलाओ, हमें ऊ दिलाओ, हैं? 2 साल के बाद तो हमार नात आए है, तो इतना हक नाहीं बनत है? अरे अम्मा, ते नाहीं समझत है, ई कुल अच्छा नाहीं लागत है। 2 साल के बाद आए चाहे 4 साल के बाद आए, इतना महंगा महंगा सर सामान लेवे का जरूरी बाटे? तेने मंटुआ के बतावत है, अब भैया घपक्का लगाई ना, उनका दिमाग ठिकाने पाई जाई। आए के जौन मामा का खर्चा करवावत बाटिन। अरे मोरे मैया रे दादा, हो देखो दादा, ई घर फूक तमाशा कैसन हमरे घरे हुअत बाटे, हैं? हो देखो कितना बड़ा गाड़ी खरीद के लइके आवत बाटिन। अरे पिंकी के मम्मी, पगला उगला गए है का? ई कैसन बात करत है? पगलाए हम नहीं, पगलाए अपना गए, अपने दीदी और भांजा के देख के। घर फूक तमाशा करत बाटे। कबो अपनहु बिटिया के लिए इतना खर्चा किए हो, जौन अपने भांजा के लिए इतना खर्चा करत बाटे, हैं? का जरूरत बाटे इतना कुल पैसा फूके के? अरे दुलहिन, ई का बोलत बाटू? बिटिया हमारी खड़ी बाटी, हैं? बिटिया मुंह पे ऐसे तू बोलत बाटू, का सोची हमारी बिटिया, हैं? अरे ई कौन बात हुए पैसा फूके के? अरे नात नतुअर हुए, हैं, भांजा हुए, ओकर लइके दे दीस तो का होई गए? बिटिया बेटारो के ऊपर खर्चा करे से ना घटत नाई है, भगवान और दियत हिन। एका जौन सोचे के बा सासू अम्मा सोचे, हाँ, इतना हमरे भगवान नाई दिए हैं कि घर फूक तमाशा करी, सबके ऊपर ऐसे लुटावत चली। हाँ, एक पैसा घट जाए ना तो तोहर बिटिया नाई दिए, समझू कि नाई? आही घर लूटनो हमार नंद, आही लूटे खाए हम्मे। हे पिंकी के मम्मी हे, तनी जबनिया संभाल के निकाल, गुस्सा ना दिला हमें, समझे कि नाई? गुस्सा लगबे करी, सही बोलत है ना? हाँ, सही बात सबका कड़वा लागत है, गुस्सा लागत है, तो गुस्सा लगबे करी। एक ठो हमरे बिटिया बाटी, ओका नाई कबो, इतना साल होई गए ओका भए, ओका नाई कोनो चीज लाई दिहे होइए कि हले बिटिया खेल ले, खाए ले, अपन पहिन ओढ़ ले, कबो कोनो चीज ना लावतिन। हमही ना लाए कोनो चीज बिटिया के दे दे, त हमार बिटिया पावत नाई। अब भांजे के चलाही ना, 8-10 हजार का गाड़ी खरीद के दियत बाटिन, गाड़ी। हाँ, बिटिया से बढ़ के इनका भांजा होई गे बाटिन ना। हाँ। ए भैया, भौजी कहत सही बाटे, का जरूरत बाटे इतना महंगा गाड़ी घोड़ा के? ले जा वापस कर दे भैया, ले जा वापस कर दियो। अरे दीदी, तहूँ कैसन बात करत बाटे? काहे वापस कर दी भला? मने इनका डर पड़ी बाटे का? आज पता चल गई कि अपने मेहर लड़का कितना मोहात हो। दुई अखिया ही करत हो, दुई अखिया ही। अपने मेहरारू लड़का से ना, अपने दीदी और भांजे के मोहा ले। कुल देख लिहन आज हम। अपने मेहरारू और अपने बिटिया से बढ़ के तहार बहिन और ई भांजा होई गे बाटे ना। हाँ, लुटावत बाटे, लुटावत। 1 रुपया अब हम मांगे लागी तो घट जाई घट, लेकिन अपने दीदी के दाई देख लो कैसन जियब खर्चा हुअत बाटे। जब आवत ही तब तब ऐसे लूट खाए के लेके जात ही, न जानी कहिया इनसे छुटकारा मिली। का बोले, का बोले, एक बार फिर से बोलता। भैया है, अब तू राई का पहाड़ ना बनाओ। अरे उ नासमझ बाटी, लेकिन तू तो समझदार है, समझदारी से काम लियो। हाँ, काम मत बढ़ाओ। 2 साल के बाद बिटिया आवे तब इनके चैन नहीं पड़त बाटे, मार बोले जाती, बोले जाती। खुशी मना के तो कौनो साल नहीं की रही है खुशी मना के। जब जब हमारी बिटिया आवत ही तब तक मार कर जबावल किहे रहत ही। नहीं चाहिए बेटा कि बवाल हुए, यहाँ नाते कहित है शांत हो जाओ, शांत, और ले जाओ अपने मलकिन के अंदर ले जाओ, नहीं तो हमारा दिमाग खराब हो जाए तो ठीक नहीं बाटे। सबके दिमाग खराब हुअत है बाटे, हमार थोड़ी ना हुअत है। ई कुल देख के हमार थोड़ी ना दिमाग खराब हुअत है। देख लिया भला कितना बड़ा गाड़ी आए बाटे, हमरे बिटिया के लिए एक ठो खिलौना न लाए हुई कि घुनघुनवा लेके चली अपने बिटिया, हमार बिटिया घुनघुना बजाई। हाँ, भांजा खाती गाड़ी आए बाटे, गाड़ी। उ कुल देख के हमार थोड़ी ना दिमाग खराब होई। सभे बड़ा दिमाग वाला बाटे, इतना दिमाग हुअत ना तो हर दुई सलियन सब पहुँचा ना रहत, लूटे खाए खाती नहीं रहे। दीदी है, मेहरारू की तरफ से हम माफी मांगत हई, बुरा ना लगायु दीदी, बुरा ना लगायु। अरे ई नासमझ बाटी, बोले से पहले समझत नहीं कि का हम बोलत हई, तो ओकरे बाती के बुरा ना लगायु दीदी। हाँ बिटिया, अपने भौजाई के बाती ध्यान ना लगायु, जनबे करत हू ओकर स्वभाव कैसन बाटे, चिड़चिड़ चिड़चिड़ हमेशा करत रहत ही, तो ओकरे बाती बुरा ना लगायु ये बिटिया। हे अम्मा, करकच बवाल हुए, यह नाते तो हम आवत नाई रहन, लेकिन ई मंटुआ कचुआए रहा, "अम्मा चलो नानी किहाँ, अम्मा चलो नानी किहाँ।" एनहु कहिन चला जाओ, काहे नाई जात बाटे। अब उन्हें हम कैसे बताई कि हमरे जाए पे हमारे भौजाई के कितना तकलीफ हुअत है, तो ना जान पाए, यहाँ नाते हम चली आयन है कि चली दुइये चार दिन रह लेब, चली आइब, नाई रहब 15-20 दिन, एक महीना। लेकिन लागत बाटे अम्मा ना कि दुइयो चार दिन नाई हम रहब, हमें विदा कर दे अम्मा, हम बिहान चली जाब, बिहान सुबेरे हम नाई रह पाइब यहाँ पे। अरे नाई नाई बिटिया, कहत हई ना ओकरे बाती का ना जाओ, बोले देव, नासमझ बाटी, हमरे लोग नाई ना कुछ कहत हई, तार भैया तो नाई ना तुहे कुछ कहत बाटे, हैं? तो भौजाई बाती काहे तू बुरा लगावत बाटी, बोले देव, नासमझ ही उ। हाँ दीदी, ओकरे नाते नाहीं तो हमरे लोग के नाते रुक जा दीदी, ऐसा ना कर दीदी, नाहीं तो जीजा का सोचिहैं कि एको दिन नाहीं भा, काहे चली आई। तो दीदी ऐसा ना कर, बेइज्जती ना करवा दीदी। ठीक है अम्मा भैया, तोह लोग इतना बोलत है तो रुक जाइत है, नाहीं तो रुके वाला माहौल तो बिल्कुल नाहीं बाटे। जब जब आइत है तब तब कैसे करकच बवाल होत है, एकदम से इच्छा खतम होइ गए नइहरे आवे का। ले पकड़, ले, ले, ले पकड़ कहत है, पी ले दूध, इतना बाटे पी। नाहीं मम्मी, नाहीं पियब, खाना बिन खियाए हो फिर दूध पियावत हो, हम नाहीं पियब, हमार पेट भरा है। अरे पी लो माई नहीं के, नहीं तब पता ना होई, जौन तोहार बुआ आही बुआ और उनके जौन बेटउआ टेटउआ आए बाटे, छिन छिन पे भुखात है जौन। हाँ, अब वो पी ले, कुल खतम कइ दे तो फिर मंगबू ना तो मिली नाहीं। या चोरुआ घरे रहने का पी ले, लियो। दुलहिन, या दुलहिन, अरे आ देखो ये बिटिया का बुलावत ही, तनी सुन लियो। आई गए बुलावा, आई गए। बनाए खियाए मार धोए के छुट्टी मिलत नहीं कि तुरंते कुछ ना कुछ के फरमाइश लाग गए। होई गई कोनो चीज के फरमाइश, तब तो बोलावत ही मोटको भैंसिया। का करत बा दुलहिनिया, सुनत नाही, जाई देखी तो। ए पिंकी, हमार दिमाग ना खराब कर, हमार दिमाग होई गए बाटे खराब। चोरवा लुकवा के धरे रहो इन्हें खाती कि ये पीहे खइहे तो इनका माई के उगली हुअत बाटे। पिए का पी पकड़। देखत बाटी बहिनी हमरे पतोहे का करामात, हमरे बिटिया के बेटवा ई दूध मांगते रहि गए, सुबेरे मांगत मांगत रोत रोत सोई गए, लेकिन ई मेहरारू दूध लुकवाए धरे रही धरे, दिहिस नाई। अबे जिन देखो जबरदस्ती अपने बिटिया के पियावत बाटी। होई जाए, भगवान कुल देखत बाटी, जैसे हमरे बिटिया करत बाटी साथे ना, इन्हू के साथे वैसे करे भगवान, तब इन्हें समझ में आई। जाए देव, नाई बोलाए यहाँ खड़ी होई के, नाई तो वो खिसियाए जइहे, खिसियाए कि दूधवा मना करत रहे ना, बूढ़ा देख ली कि हथवा में दूधवा बाटे। पकड़ दूधवा गिलासवा और बैठ के ही पी लिहे, खतम कई के तब बाहरे आयु, जाए देखी हम का बोलावत ही। ठीक है मम्मी। बाहरे निकलू ना दूध का कप लेके, बताई देता, अगर आई गयो ना तो तोहर चुरकी उखाड़ के मारब। ठीक है मम्मी, नहीं आई। अरे दीदी, कपड़ा लत्ता का जरूरी रहा, कुर्ता पजामा हमरे बहुत बाटे। अरे भैया, हमें नाहीं मालूम रहा कि कुर्ता पजामा तोहरे बहुत बा, नहीं तो पैंट शर्ट ले होतेन। हम तो इहे जानी थे कुर्ता पजामा पहिना थे, नाते हम कुर्ता पजामा ले आएन। काहे, पसंद नहीं आए भैया? अरे दीदी, पसंद तो बहुत आए, लेकिन अच्छा नाहीं लागत है बहिन बिटिया से कपड़ा लत्ता लियत। अच्छा, खाली दियत अच्छा लागत है ना? इतने प्यार से लेके आई, चुपाई मार के रख लियो, अब पहिनो, ऐसन कि नहीं कि केहू दूसरे के दे दे। अरे नहीं नहीं दीदी, इतना अच्छा, इतना बढ़िया क्वालिटी कपड़ा लेके आए हैं तो हम केहू काहे दे देबे? जरूर पहिनब तोरे खुशी के लिए। अम्मा, हई तोहरे खातिर कॉटन के साड़ी लेके आई, गर्मी में पहिनबू ना तो बहुत कंफर्टेबल रही। तुहू ना बिटिया झूठा परेशान हुआ थी, अभी कुल रही गए बिटिया के धन हम पहिनी ओढ़ी। अरे अम्मा, कुल चलत है, पुराने जमाने के अब लइके ना चलो, ठीक बाटे, बड़ी आयु है। यह कौन खिचड़ी पाकत बाटे? ये टोपिया फिर से कुछ तो नाई अपने दीदी खरती लइके आए हैं, चली देखी तो। यह का हुअत बाटे? अहे पिंकी के बाप, ई कैसन तोरे हथवा में कपड़ा बाटे? हैं? जीजा खरती लइके आए हो का खरीद के? हमेशा ना सक्कवे में रहबू, हमेशा। तार दिमाग खुरापतिये में रहत है। जीजा खरती हम नाई लेके आई दीदी, हमरे खरती लेके आए बाटी। देख, देख कितना बढ़िया कपड़ा बाटे, कितना सुंदर लागत है। देख कपड़वा, देख कपड़वा पहिले, कितना बढ़िया कपड़ा बा। हाँ भौजी, खाली भैया खरती नाई, तोहरो खरती लेके आई। और एक ठो दुई ठो नाई, कम से कम पाँच साड़ी लेके आई, पाँच ठो। हाँ, मेर मेर के पहिनो। हाँ, हाँ, नंदरानी, पाँच साड़ी लाई के बड़का मेहरबानी ना करो। जानी थे कौन मेर का साड़ी लेके आए है, जौन हम एक ठो ले ला ना, उ तो पाँच ठो मिल गए हुई उतने पैसवा में। लेके आई गई बड़का तिनानी तार दी, पाँच साड़ी लेके आई, कितने ओट से बोलत ही देखाओ। कह ये पिंकी महतरिया, जबे मुँह खोलत है तो हमेशा बिखिए बोलत है, हाँ? अरे पहिले खोल के देखबे कैसन बाटे कैसन नाई बा, और चाहे सस्ता हो चाहे महंगा होए, भाव देखे के चाही, भाव। दीदी के भाव देख कितना बढ़िया बाटे, हाँ? कितना खुशी से दियत ही, उ कुल नाई देखात तोहरे। तू तो कुछ बोलो ही मत पिंकी के पापा, बड़ा आए बाटे भाव देखाए वाला। हमरो नैहरवा से हमार भैया हमार अम्मा भेजथिन कोनो कपड़ा तो तुहे पसंद आवत है, तब तो कहबो ई कपड़वे नाई नीक बाटे, अच्छा क्वालिटी के नाई है, ई कलर हमरे बाटे, वापिस करवाई देलो। हाँ, तो जवन हमरे कलर रही, तवन हम कहब ना कि हमरे वो कलर बाटे। और तोहार अम्मा तुहू जानत हू कौन मेर का कपड़ा भेजाए रही। हाँ, कथू लायक नाई, पहिने लायक नाई रहा, यहाँ नाते बोले रहन। और दीदी हमार जौन लइके आए बा, हमरे खरती जौन लइके आए बा, उ दिया कितना नीक कपड़ा बाटे और ई कलर हमरे रहबो नाई किया, तो कहत ही नीक बाटे। ऐसे कुल तोहरो नैहरवा से आवे, तो काहे हम बोली? जौन कलर हमरे पास रही, उ तो हम बोलबे करब ना, ई कलर हमरे बाटे और कपड़ा नाई नीक है। आपन अपने हुआ थी ना, आपन अपने। हमार नैहरे वाले थोड़ी ना तहार हुए, तहार दीदी सब कुछ हुए, दीदी, दीदी के लइके भजो। दीदी जौन लइके आई हूँ बहुत अच्छा बाय, हमरे नैहरे जौन आओ बेकार बाटे। का दुलहिन कहाँ के बात कहाँ ले जाती हो? बिटिया हमार कपड़ा लत्ता लइके आए बदने खुशी से तो ले लियो, का नैहर नैहर वाली करे लागियो? काहे ना करी बूढ़ा, हम अपने हक के लिए बोलत हई, हक के, हमार हक बा बोले के। मने तहार बेटवा गलत नहीं करतिन का? हैं? हमरे नैहरे से कौनो कपड़ा आई जाए तो छिछियइहें, ई कलर नहीं नीक बाटे, ई कपड़ा नहीं नीक बाटे, हैं? वापस करा देथिन, वापस। आ तहार बिटिया लइके आई तो हम ऐसे ले लेई, हैं? ऐसे कैसे ले लेई? फिर अंगूरी पे नचाइब, बनवाइब, खाबे, हैं? सेवा पानी कराइब, इहे सोच के लइके आई ना तहार बिटिया। ई ना सोचे कि उनका हम गुलामी करबे, नौकरानी नाई होई उनका, हमार माई दादा नौकरानी नाई भेजे, जा बिटिया अपने नंद के गुलामी कराओ। इनके बहुत होत बा तोर, तोर बहुत होत बा का समझ ले। का बहुत करी था, का बहुत होत बाटे, हैं? अरे हम अपने लिए, अपने बिटिया का हक के लिए अगर लड़ी थे तो बहुत करी था है, हैं? जब जब तहार बहिन आवत ही जाहो चीज उठाए उठाए दे देत हो महंगा से महंगा। हम अपने बिटिया के बारे में सोची ना ओकरे भविष्य के बारे में, ऐसे ही लूट लूट लेके जइहें तो का बची तोहरे लगे, का रही हमन के लिए बताओ? लूटनो के लूट लूट लेके चली जाती हो सस्ता सस्ता चीज पकड़ा पकड़ाई के। सस्ता वो चीज लाके पटक देती और महंगा महंगा चीज हंगा के लेके चली जाती। हम जानी थे तोरे दीदी का होशियारी, बहुत ज्यादा होशियार हैं। अरे भौजी, ई कुल का बोलत बाटिउ? ऐसन कौनो बात नाई बाटे। अगर भैया अम्मा कौनो चीज दिए थिन त हम मना करी थे, हम मांगी थोड़ी ना है कि अम्मा हमें ई चाही, भैया हमें ऊ चाही। खुशी से जौन दे देथिन तौन ले ली थे, हम कौनो चीज मांगते नाई है भौजी। ई ना सोचो कि चाहे जौन चीज लेके आवत है तो तुहा अंगुरी पे नचावे खातिर और खाए पिए खातिर। हम खुशी से लेके आई था, हमरे भी खुशी होत है कि अपने भाई भौजाई महतारी खातिर ले कुछ लेके चली, यह नाते लेके आई था। और रोड पर की नाई लाई थे कि सस्ता हुआ उठा लाई थे। अरे जौन हमरे जरूरत आटत है ना, अपने सेकिया भर लेके आई थे और अच्छे ही लेके आई थे, बेकार नाई लाई भौजी। ज्यादा सफाई ना दे नंदरानी, हम कुल समझी थे, कुल जानी थे, ठीक है बाटे? हमें नाई चाहिए तोहार सस्ता हुआ साड़ी। दीदी। हे बिटिया, हे बिटिया। काव की है ते? हाँ? ई काव की है ते दीदी के साथे? बोल। काहे तोहरे नाई देखात है, तार अखिया दीदवा फूटी के बाटे, हैं? मार ले, मार ले, मार ले, जितना मारे का बाटे नदी काढ़ू नहीं का। तहार दीदी मटगदरा ना, ई खातिर आइले ही हमें मार के आवे खातिर। पर ये होई उनका करेजे पे ठंडा का में मार खा दिए का। ले, ले, त यही खातिर बौरान रहे ना, पाइ गए आज खाए भरे के। ले, अबहिनो इनका बोली नाई बंद होत बाटे, अबहिनो बिखिए बोलत बाटी, अबहिनो। देख लियो कैसन बोलत बाटी। बोलब, बोलब, ऐसे बोलब कि हमार मुंह नाई पकड़ सकत है। हाँ, इनके बहिन घर लूटे ना, आई का हमरे बिटिया को और हमार हक मारत बाटी। हाँ, जाओ चीज उठा उठा ले ले जात यहाँ से, कुल ऐसे लूट के लेके चली जाइए तो हमार हमरे बिटिया का हो जाई? बोला का बची? तो हम अपने हक के लिए लड़त हई, अपने बिटिया के हक के लिए लड़त हई, तो का भेजा करत हई नदी काढ़ू जौन मारत बाटे हमें। मार ले जितना मारे के बाटे, मार मार के हमार कीमा बनाए दे, लेकिन हम डराब नहीं तुसे। ऐसे बोलब, ऐसे लड़ब अपने हक के लिए, अपने बिटिया के हक के लिए, हाँ। घर लूटना नहीं के हमार घर लूट ले जात बाटी। अबहिन दुइयो दिन नाई भे आए। औते, औते अपने बेटवा के सिखाए पढ़ाए लेके आ रही। चले बाबू अपने मामा से 8-10 हजार के गाड़ी मांगे। औते बेटाना मंगवाइस, खरीदवाइस। अबहिन देखो जात जात कितना घर फूक फूक लेके जइया लूट लूट के। नाई चुप रहबे ते, हैं? नाई चुप रहबे? रुक जा, रुक जा, सही तोर मार के हम कीमा बना दी थे, रुक जा। अरे भैया रुक जा, रुक जा भैया, तुम्हें हमार कसम, जा तो एको डंडा और भौजी के मारो का। मारो गरियाओ ना भौजी का, या भैया, मारो गरियाओ ना। भौजी का इहे तकलीफ बा ना, जौन हम चली आई थे, तो हम नाई आइब, नाई आइब ए भैया, हम ही लागे जाई थे अपन बेटवा लइके, आ हमें कुछ भी नाई चाही। ई जौन गाड़ी मोटर लइके आए हो ना, ले लो, ले लो, ले जाओ, वापस कर दियो, चाहे अपने बिटिया के दे दियो, तार बिटिया चलाई, लेकिन हम नाई लेके जाबे ए भैया। अरे दीदी, तू एकरे बाती में आवत बाटियो? अरे, ई पागल औरत बाटी, पागल। हाँ, पागल ही, कुछ भी बोलत रहत ही। हाँ, हम पागल हइया आई, पागल हइया आई, पागल बनाए दिए हो सबे मिलके हमें। तू अतार बहिन, अतार महतारी हमें पागल बनाए दिए हो, पागल। ए, तने जितना कमात नाई, वसे ज्यादा खर्चा करत हो अपने बहिन के ऊपर। हमरे बिटिया का लिए बचावत हो, का करत हो बताओ? पागल औरत, हमार बहिनिया बस दुई चार दिन के लिए आवत ही, वो साल साल, दू दू साल पे। ते तो हमरे लगा सालों साल है, तोरही ऊपर तो खर्चा करी थे, तोरे बिटिया के लिए तो बनाई थे, जौन करी थे, हैं? अगर बहिन बिटिया आई जाती, दुई पैसा खर्चा कर दी थे, तो का पूरा लेके लूट के लेके चली जात बाटी? कैसन बोलत है ते? भैया, पहले ही डंडा नीचे करो, डंडा नीचे कई के बात करो, करो नीचे डंडा, और भौजी के ऊपर से लात हटाओ, हटाओ लात। हे नंदरानी, ज्यादा सहललवा ना देखाओ जानियो। कही कही के मार खियाओ, हमरे सामने कहते भैया हमार कसम छोड़ दियो। हैं? बड़की नीक बनत बाटियो। हमरे मर्दे के कमाई लूट लूट लेके जाबो करा, आ हमें मार खियाइबो करा, कुल जानी ता तारम। तू पिंकिया के पापा आज प्रूफ कई दियो कि हमसे बढ़ के तार बहिन नहीं है, तार बहिन। त लइके रहा अपने बहिन का, हम जाइत अपने नैहरे। हाँ तो जा, जा, जैसे जात है ना वैसे आइबो मत किहे। जा, जा, हम रहब अपने बहिन के लइके, जा, भागे से निकल। पिंकिया, पिंकिया कहाँ है? आ चल भाग चला जा नानी की यहाँ, केउ नाई बाटे हमन का, केउ नाई बाटे। नासमझ औरत। ए भैया, भैया हो, रोक ले भौजी का, रोक ले भौजी का भैया। हाय दीदी, हम नाई रोकब ओकब, जात ही ना से जाए दे, जाए दे, देखी तो कब तक इनका निस्तार होत है नैहरे में, भाग के 2 दिन में अइहैं। ए भैया, 2 दिन में आवे चाहे 4 दिन में आवे, लेकिन अभी ना जाए दियो, ना जाए दो भैया हो। हम जाइत है अपन लड़का लइके, हम नाई चाहित है हमरे वजह से तोहरे और भौजी के बीच में झगड़ा बवाल हुए। भैया रोक ले भौजी का। आय दीदी, हम ई तोहार बात नाई मानब, नाई मानब हम ई बात तोहार। ए भैया रुक जा, रुक जा, मान ले हमार कहनवा। रोक ले भौजी के, ए भैया। ए बिटिया, उ ना मानी, ना मानी, उ जौन ठान लेती ना, तौन कई के रहती। ए बेटवा, कहत रहेन इतना दिन छुट्टी बीत गए, हाँ? बहिन तोहार आए नाई, तो जाते लिया लौते, 2-4-10 दिन आपन आई छुट्टी मनाए लेती। इहे तो टाइम रहला बहिन बिटिया का आवे का, बेटवा हो। ठीक अम्मा, जैसन ते कहो, जाई का आज के आजे हम बहिनिया के लिया लाई। पहुँच गए न अपने नैहरे। अब जौली काहे के नाक रगड़ के माफी मांग के हमें लइके जइहे नाई ना, तौली का हम जाब नाई वो घर में। वे का जानत बाटी कि हमार नैहर नाई बाटे, हम अपने नैहरे में जौली मन कहे तौली रहब। केहू कुछ भी ना बोलत हमें, हमार भाई भौजाई हमें बहुत मानत महातिन। अम्मा हो, जाई गाड़ी बुक कैली तब जाई लिया लाई बहिनिया का। ए जी, बहुत जल्दी पड़ा बाटे तुम्हें अपने बहिनिया काने जाए का। अरे मलकिन, कैसन बात करत बाटू? 2-4 दिन बचा बा, छुट्टी पूरा बीत गए, जाई लिया लाई बहिनिया का। हाँ, जा, जा लिया ला अपने बहिनिया के। लेकिन एक बात और जान लियो, अगर तहार बहिन नहीं है ना, तो हम यहाँ नहीं रुकबे, हमहू जाइत है अपने नैहरे। असलिए जरूरी बाटे नहीं तोहरे दीदी का आवे के? 1 साल 2 साल ना अइहैं तो नहीं चली कि नहीं जीहैं? आवत ही ठू रेवरी लइके नाई आवती, और यहाँ से लूट के लइके जाती हैं। हमरो साड़ी कपड़ा पसंद आई तो उहो उठा ले जइहैं, बूढ़ा अलग से दिहे, तू अलग से दियबो, जरूरी नहीं बाटे उन्हें आवे के। हाँ, अगर वो अइहैं तो हम चली जा, बता देत है। अब तू डिसाइड करो, मेहरारू चाही कि बहिन? अरे दुलहिन, बिटिया बेटा रहो हैं, ऐसे कैसे तू बोल सकत हो कि वो रहिहैं कि तो हम रहब? हैं? तू तो यहाँ जिंदगी भर रहबू, वो तो खाली छुट्टी लागी या कुछ काम पड़ी तब्बे अइहैं ना बिटिया बेटा रहो। हाँ, तो सलिया भरे में तो चार दाईं अइबे करत ही, जरूरी बा छुट्टी माई का डेरा डारे हर सलिए? हाँ, रक्षाबंधन में आवे, फगुई पंचमी में आवे, तो जरूरी नहीं बा छुट्टी माई का डेरा डाले। हाँ, समझ लिया सासू अम्मा, पतुआ चाही कि बिटिया? तहार बिटिया अइहैं और लिया के लइके आयु ना, तो समझ लियो हम नाई रहब, हम चली जाब। नाई, नाई भौजी, तुहे कहूँ जाए के जरूरत नाई बाटे, तू आपन घर छोड़ के कहूँ ना जा भौजी। अरे बिटिया, कब आई बिटिया तू? अम्मा, जब भैया और भौजी में बहस होत रहा कि तो ओए रहिहैं कि तो हम रहब, तब्बे आयन है अम्मा। अरे बहिनिया, ते अपने भौजी के बात पे मत जा, तार भौजी नासमझ ही। आई भैया, भौजी नासमझ ना ही, भौजी जौन किही ना बहुत अच्छा किही, कम से कम हमरे आँखी का पट्टा तो खुला। जौन नासमझी हम किएन है, आज उ आईना देखाई दी हमार भौजी, हमें भी समझ में आई गए कि तकलीफ का होत है। आय, आज हमार भौजाई जब हमरे खिलाफ बोलत ही, हैं, तब हमें समझ में आए कि हमहू ऐसे अपने नंद के साथे किएन है, हमहू ऐसे बोलत रहन उन्हें, बोलत का रहन, बोल के आवत है, उन्हें कितना तकलीफ भय होई। वह कहा नहीं बाटे, जब अपने पड़त है ना, तब्बे समझ में आवत है। तो भौजी जौन किही तौन अच्छा कीन, भगवान जौन किहिन तौन अच्छा कीन, कम से कम हमें समझ में तो आई गए। जौन होत है, तौन अच्छे के लिए होत है, अच्छे के। हम यहाँ ना उतन, ना हमार आँख का पट्टा खुलत, ना हमें अपने गलती का एहसास होत है। जब अपने पड़त है, तब्बे समझ में आवत है। अब हमें समझ में आई गए कि कितना तकलीफ होत होई हमरे ननद के, जौन जौन हम बात बोल के आवत हई। भौजी, तुहें कहूँ जाए के जरूरत नाई बाटे, तू अपने घरे दुआरे रहो, हम अपने घरे दुआरे जाइत है, हम जाइत है। अरे बिटिया, ऐसे कैसे चली जाबू, हैं? अरे कहे थे ना कि अपने भौजी का बाती पर ना जाओ, उनका स्वभाव जनबे करत हू, चिड़चिड़ही हैं, कुछ भी बोलत रहत ही तो ऐसे उनका बाती पर ना जाओ बिटिया। आए अम्मा, हम कतई नहीं रुक सकतन, अगर यहाँ हम रुक गए ना, हमार नंद चली गई ना, तो हम अपने आप का कभो नहीं माफ कर सकतन। हाँ, हम जाइत है ही हाथे गोड़े अपने नंद से माफी मांगब। आज हमें एहसास भय, हमें ठेस बहुत तकलीफ लाग, हमार भौजाई हमें ऐसे बोली, वैसे ही हमारे नंद के भी बहुत तकलीफ, बहुत ठेस लाग होई। जौन जौन बात बोलन, जौन जौन किहन ना उनके साथे, अब हमें महसूस होत बाटे कि कितना बुरा लाग होई उन्हें। Thank you भौजी, thank you हमें आईना दिखावे के लिए, thank you. चल पिंकिया घरे। आ मम्मी, कबो यहाँ कबो वहाँ तू करत हियो, काल वहाँ केहू नाई बाटे। आ मम्मी, चलो बुआ लगे चलो, मंकू भैया लगे चलो मम्मी। हाँ, चल बिटिया, चल, चल तोरे बुआ के लगे तोका लइके चली थे। चल दादा, चल, नहीं तो बुआ तार चली जइहैं ना तो बहुत अनर्थ होइ जाई। ई बहिनिया का अचानक का होई गए? अम्मा, भैया, भूल चूक माफ किया, हम चली थे अब। दीदी, हमें बहुत बुरा लागत बाटे। हमरे मेहरारू के वजह से ना तुहें नैहरे में कौनो सुख नाहीं मिलत है। सभे नैहरे में आवत है, सुख चैन से बढ़िया से खुल के रहत है, लेकिन तोहरे साथे ऐसन कुछ भी नाहीं बाटे हमरे मेहरारू के वजह से। ना जा दीदी, ना जा ऐसे। ए भैया, केकर मन कहाला नैहरे से जाए का, लेकिन हम नाहीं चाहित है तोहरे और तोहरे मेहरारू में झगड़ा बवाल होए हमरे वजह से, हैं? केकर मन कहाला कि नैहरे ना रही, गाँव मोहल्ला घूमी, अपन पुराने ताजा करी याद सब, हैं? केकर नाहीं मन कहत है, लेकिन कुल देखे के पड़त है ना भैया। हमरे वजह से तोहरे मेहरारू के तकलीफ होत है, झगड़ा बवाल होत है, तो नाहीं नीक लागत है, फिर अच्छा नाहीं लागत भैया। माया लागी तो फोन तो हइये बाटे, आजकल दुनिया केतना आगे बाटे, वीडियो कॉल कई के बतुआई लेवा जाई। लेकिन भैया, अब हम ना आइब, ना आइब भैया, हम नाहीं चाहित है कि बसा बसाए हमरे भाई भौजाई का घर खराब होइ जाए। रुक जाओ नंदरानी, रुक जाओ। अरे भौजी। हाँ नंदरानी, हम गोड़े गिरी था, माफी मांगी था, हमें माफ कर दो नंदरानी। हम अपने किए पे बहुत शर्मिंदा है नंदरानी, हमें माफ कर दियो। अरे भौजी, ई का करत बाटू? उठो, उठो भौजी, उठो। नहीं नंदरानी, हमें माफी मांगे दियो, हमें माफी मांगे दियो तोहर गोड़ पकड़ के। हम बहुत गलत कियन, बहुत गलत कियन, बहुत गलत भौजाई है, जौन अपने ननद के समझ ना पाएन। हमें माफ कर दियो। बहुत उल्टा सीधा तुम्हें बोलन जिज्जी, हमें माफ कर दियो। समझ गएन जिज्जी, समझ गएन कि कितना तुम्हें तकलीफ होत होई। अरे, ऐसे नाहीं केहू के मालूम पड़त है, जब अपने पड़त है ना, तब्बे मनई समझत है कि सामने वाले के कितना तकलीफ होत होई। जिज्जी, हम समझ गएन, हमें माफ कर दो जिज्जी, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए। अरे बिटिया बेटारो नंदा कितना दिन आइ के रहली है, का खाइ ली है राज रियासत, आय? जौन सब खाई तौन उनहु खइहैं, लेकिन हम नासमझ रहेन, नासमझ। अरे नंदी नंदा के दियवे लियवे से ना कमती नाहीं हुअत है, और भगवान बढ़ंती दियथिन। समझ गएन हम बहुत, समझ गएन ये जिज्जी, समझ गएन, हमें माफ कर दियो। ई कैसे चमत्कार होइगा दुलहिन, तुहें तोहरे गलती का एहसास कैसे होइगा इतने जल्दी? हे सासू अम्मा, जौन करतिन भगवान ना बहुत अच्छे के लिए करतिन। आज पिंकी के पापा हमें मरतिन नहीं, तो हम नैहरे जाते नहीं, और नैहरे जाते नहीं, तो हमें अपने गलती का एहसास होत नहीं। हमें अपने गलती का एहसास होइ गए। नंदी नंदा आवतिन, तो भौजाई लोग के मुँह नाहीं बनावे के चाही। अरे कितना दिन रही है, 10 दिन, 15 दिन, बहुत दिन, एक महीना, जौन खाब तौन खवाइब। घबराए के नाहीं चाही, लेकिन हम घबराई गए रहन। हम बहक गए रहन कि सारा कमाई हमरे मर्दे के लूट के लेके चली जाती, तो हमार बिटिया और हमार का होई। लेकिन हम गलत रहन, ये जिज्जी, हमें माफ कर दियो। हे भौजी, ये तुहें अपने गलती का एहसास होइ गए, हमें और कुछ नहीं चाही। हमें भैया के कमाई, भैया के कोनो सर सामान कुछ भी नहीं चाही, बस तोहरे लोग सुखी रहो और खुश रहो। सुन के तोहरे मुँह से बहुत अच्छा लगा कि तुहें अपने गलती के एहसास होइ गए। हमें कुछ नहीं चाही भौजी, ऐसे हम तुहें जाए ना दियब। हाँ, हमरे लगे रहो दो चार दिन, अच्छे से तोहार बर विदाई कई के हम पठाइब। ए मम्मी, हम ना जाब अबहिन मामा के यहाँ से, अबहिन हम और रहब मामा के यहाँ। मम्मी, मान जाओ ना मम्मी। ठीक है भौजी, तोहरे खुशी के लिए हम ना जाब, दो चार दिन रुक के ही जाबे। चलो, अंत भला तो सब भला। मेहरारू के हमरे सद्बुद्धि भगवान दई दी, हम बहुत खुश हई। हमें माफ कई दिहु ना जीजी? हाँ हाँ भौजी, माफ किए तबे तो कहत है दो चार दिन रुक के जाबे। का चाहतू, चली जाई? नहीं, नहीं जीजी, हम ऐसे नहीं जाए देब। दो चार दिन बढ़िया से खातिरदारी करे देव हमें, ओकरे बाद अच्छे से बर विदाई कई के पठाइब तुहें। बर विदाई कई के बाद में पठाइब, पहले भूख लागे बाटे, कुछ खाए वाए के मिली? हाँ हाँ नंदरानी, काहे नहीं, बताओ तो का खाबू, हम चली थे बनाई थे। हाँ भौजी, चलो चलो, अकेले नहीं, हमहू मिलके दोनों जनी बनावा जाए, चलो। नंदरानी आओ, चलो। पिंटू भैया, चलो ना गाड़ी चलावा जाए, खेला जाए। हाँ पिंकी, चल। चला बेटवा, भगवान जौन करत हिन अच्छे के लिए करत हिन। पतुआ के हमरे सद्बुद्धि दे दीन, उन्हें उनके गलती के एहसास होई गए, और का चाही? हाँ अम्मा, सही कहा थी। बिटिया बेटा रहे हुए दो चार दिन खट्टी आवत ही, जुआन मान तान करे, हैं? तो भौजाई लोग ऐसे रियागा करें, झगड़ा बवाल करें, तो उनके मन थोड़ी ना लागी, हैं? आवे के मनवे ना करी, कबो अइबे ना करी, का जाई, भौजाई के हमरे तकलीफ हुआ था। ई सब बहिनी दीदी लोग नंदी नंदा के स्वागत सत्कार करो, केहू कुछ मांगत नाई है ना, लइके जात हिन, जौन दई देबो तौने लइ जइहैं। हाँ, तो ऐसे जलन नाई रखे के चाही ना, गलतफहमी पाले के चाही। उनके सेवा सत्कार करो, बर विदाई करो। नंदी नंदा के दियवे लियवे से ना घटत नाई और बढ़ंती हुआ था, बढ़ंती। तो नंदी नंदा के स्वागत सत्कार करो, अच्छे से प्रेम भाव से रहो। तो वीडियो अच्छा लाग तो जरूर कमेंट करके बतायो, चैनल पे नए हुए तो सब्सक्राइब कर लिहो।